अब जल्दी जल्दी लिख देउ, आधा घंटा तक कुल अगोरन है तब जाके आयो है। हो लेव, आधा घंटा के बिडउए ना है तो आधा घंटा तक कुल तू हम्मा अगोरत रहिउ। अरे तो उससे पहिले अगोरत रहन, हमरे इहे डर लागत है ना कि अब कुल भैंसिया चरवावे आ जइहैं, कुल भैंस चरवइहैं, यही पोखरम नहवइहैं, अब तब हमें ना चांस मिली। जब हम आपन छगड़ी बकरी हाँक लइ जाइत है, है लिया आई के ना, तब उन्हरे भैंसिया हवे रहिया मिलत है। ई बाऊ का कुल बतुआत है? एक चीज हमरे समझ में नाई आवत है, ये ठंडा धरे ही, पार्ले बिस्कुट धरे ही, नोट धरे ही, 10 मेर का कापी कागज धरे ही, ई का करी टिकुलिया हमरे गउँवा? बहुत बढ़िया किहन कि हम इनके लोग का डरावन देख के हाली से लुकाइ गएन पेड़े। अब यहीं से लुका के देखी होता है क्या क्या। अब छगड़िया लेके जाबे टिकुलिया तो भैंसियो लेबे चरावे ना। उ तो हम जैसन टाइम रहत है तैसन करित है। मान ले छगड़ी है लिया के लइ गएन और टाइम है अबहीं तो भैंसियो लाइत है नहवा दीत है पोखरम, और नाई टाइम रह जात है तो आ जात है बप्पा नहवा लेत है। हे हाँ, तोर बप्पा तो अभी जीता है। हो देखो तो मने अभी हमार बप्पा मर गया, का चाहत हो? अच्छा, ई बताओ, चिट्ठी लिखावे कत्ती तो हमें बदे रहू कि बगिया में आयो, लेकिन हमें कत्ती लाए हू काउ का? देखो, एक ठो स्प्राइट लइया है, एक पाकिट पार्ले और रुपयवा। हाय रे बाप, ई तो चिट्ठी लिखाई, ई टिकुलिया केका कत्ती लिखाई? तो हमहू मुनमुन होई मुनमुन, मुनमुनवा खबर ले लेता है और किसी को नहीं छोड़ता है। अभी देखो मुनमुन का खेल कहाँ कहाँ तक जाता है। अभी ऐसा चाप चढ़ाता है कि इन्हू लोग अघाता है। ये बाऊ, हम लड़िका वड़िका ना होई, हाँ। तू हमें जैसे जान परत है कि हम 4 साल का लड़िका कि हम उल्लू बनाए देबू, पार्ले वार्ले लइ आहिउ, पार्ले वार्ले खाए के हमार उमर है? शादी तुहसे पहिले हमार होइ चुका है, हमरे लड़िके बच्चे होइ गए हैं। अरे तो हमें दहिजरा पुतरा कोनो पसंद नहीं करत है, नहीं तो अब तक हमरे नहीं लड़िके बच्चे होइ गए होता। कुल मिला के 20-21 साल का तू हो, 20-21 साल का हम, कहूँ जान परत है कि बुढ़ाई गए हो तू, हैं? तो लइ जाओ का, हम पार्ले वार्ले ना लिया, और ठंडवा चाहो पी ली दारू जान जान, ओकरे साथे कुछ चखना उखना नाई है। ई का हो? अरे मने तू ठंडा के साथे पार्ले लइ आहिउ खाए का, और फ्री में लिखावा चाहत हो चिट्ठी, ठंडा के साथे नमकीन नमकीन लइ आए होती। अरे तो हम नहीं जानत रहन तब का कि ठंडा पियो तो नमकीन खाए चाहिए। हाँ तो ऐसे बहुत स्मार्ट लड़िको से प्यारो ना करो, ना छोड़ी दी तू, हाँ। यह माजरा है, टिकुलिया को लगता है किसी से प्यार हो गया है। अच्छा चलो हाली से लिख दियो ना, अभी केउ है वाय नाई। और जौन लाही बाऊ चुपाई मार के खाए पी लियो, हम जानत वानत ना रहन कि ठंडा पियो तो ओकरे साथे नमकीन चाही। अरे तू ऐसे कमवे कइ दिए हू, लड़िकासन लइके चली आही। और हम तहार ठंडो नहीं पियब, कच्चा मौसम चलत है, हम मरे के नाई है। अक्खा गर्मी म जूनो म नहीं लिखाए पाए हू चिट्ठिया। जुलाइयो चिपचिपाहट वाला गर्मी रहा, वही में लिखाए ले होती, अगस्तो तक फूंकत रहा, सितंबरो तक फूंकत रहा, अब की कहाँ ठंडिया जल्दी आवत रहा। अब ये जाके तनिक तनिक जो दुई चार छारुआ से ठंडी शुरू भई तो तू लइ आहिउ हमें कत्ती कोल्ड ड्रिंक पियावा, ठंडा हम मरब नाई ओका पी के, सर्दी जुकाम होइ जाई, कच्चा मौसम चलत है। तब दहिजरा पुतवे कुल मिला बेचत का करे हैं? अरे वो सहरवा और हम ठंडियों में पी लेना सारे ना ही नाते। अरे तो लइया ही तो एक दिन कत्ती सहरवे का बन जाओ। अरे हम कैसे सहरवा के बन जाब, देसी कौआ होई, हैं? और मराठी बोली? सहर के मनइन के ना जनाई देबो, उन्हन सारे ठंडियों में आइसक्रीम खाई लेना। अच्छा ठीक है, तो रुपयवा लाही, रुपयवा तुम्हें दे दिया भाई। कितना लाही? जितना कहे रहो, कहे रहो कि चिट्ठी लिखाई 250 और लड़िकवा तक पहुँचावे का 250, तब 500 ला है। अबहीं हम कुल पच्चीसन हजार गुल्ला कम बटोरे है। हाँ, तब बढ़िया, हम मुँह मांगा रकम देती तो तोहार सब कुछ सही है, खवाओ पियाओ चाहे जौन कुल चली। अच्छा तो अब लिखो, हमार जियरा लागे कि कब तू लिखे लागो। आज पहली पहली बार उनके नाम का चिट्ठी लिखवाई था। खुशियो हुआ था। अरे तो होई काहे नहीं, प्यार करे वाले प्यार करे वालन का हाल जानत हा। हम वह कुल से वाकिफ भाई, जानती हो, हम अपन चिट्ठी मुनमुनवा से लिखवा रहे हैं, मुनमुनवा से। हाय रे बाप, तब हाय रे दादा, तू आपन चिट्ठी मुनमुनवा से लिखवाए रहे हो, तो हमहू वही से लिखवाइब। लागत है तोहरे एकदम से नील हो नाई कोनो ढंग है। रहई दियो, उ लड़िका हो सवै रुपये में खुश होई के लिख दी। सिकहर टूटा बिलारी भागी, मुनमुन ऐसन तैसन नाई है, बड़ा पावर है। कक्षा 3 पास हो गया, कक्षा 4 का छात्रा हूँ और इतना ही कम पढ़ाई में ऐसा ऐसा लोग पूछते हैं हमको। ये हऊ, एक चीजिया तो देखबे नहीं किहन, ये मैगी वैगी का करे लाहियो? यही भंडारा होई का मैगी? हे हाँ, हमहू भुलाए गए, खुदे लाए न, खुदे भुलाए गए। सुनो ई, हमरे भैया बम्बई से ती भेजे रहे एक गत्ता भरी का मैगी। अब खाए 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 वराई गए, तब तीन ठो और बचा रहा। हम कहन ला ठो चरवा के लिए चली, चिरकाहे चिट्ठिया लिखबे करिहैं, वन्हे दे देब, खाए लिहैं। अरे मने ई बताओ तू कि चिरकाहे इतना तुम्हें बुरी देखात है, आय? लई जाई घरे तो का हम बनवाए खाई। ई ताम झाम वाला चीज हमें बिल्कुल पसंद नहीं है। अब हम तार चिट्ठिया नहीं लिखब। ए, तू कक्षा 1 तक पढ़ी का अपने पढ़ाई का बड़ा वो देखावत हो। त मने तू मैगी बना बना के लई आए होती, एक ठो कटोरी उटोरी में चोरवा के दस्ती वस्ती से रुमाली उमाली से बांध के, तो ही हम गुटुर गुटुर खाई लीत। अब तू पैकेट लई आहिउ, एकदम से हमें तू बुट्टी पढ़ावत हिउ। अरे तो बनवा के अपने मेहररुआ से खाई लिहो, लिखा हो हमें 2 मिनट में मैगी तैयार, समझो? अच्छा तो ठीक है। ये तोरे बउरही के, ई कहि दिहिस कि 2 मिनट में मैगी तैयार, तो बउरहवा मानी गए। यहाँ ना जाने थी 2 मिनट लिखा है, लेकिन बनावे में लाग जात है 30 मिनट। हे, हम तो कही था ना चिरकाहे, पहले ठंडवा पी लेबो, नहीं गरम हो जाए तो तू उठा के पोखरवा में बहाई देबो। तोहरे रिसियो बहुत है। अरे रहाई दियो, बहुत ठंड पी लेब ना तो हमार नकिये जाम हो जाए, का पता हम ही जाम हो जाई। गरमाई दो ना, सही रही, बीमारो नाई होब। सारा उरस पी हैं। अच्छा चलो बोलो, का लिखी? हो देखो, हम बोलब तब तो लिखबो, चिट्ठिया लिखत तो है, हम बोलबे करी तो हम लिखे ना जान जाए। ओहो, मने अपने दिलक बतिया बोलबू नाई, तब तो लिखबे। हम जान पाई तोहरे दिलम का होय, अब अपने दिलक बतिया हम लिख देबे, वह चाहत हूँ। उ का तू अपने दिलक बतिया लिख देबो? जब तू अपने दिलक बतिया नाई बोल के लिखैबू, हैं, तो हम अपने दिलक लिख देब। तो वह तो पूछी था, का तू अपने दिलक लिख देबो? लिख देब, लड़की छगड़ी चराती है, छगड़ी चराने के बाद हई लियाकर घर ले जाती है, उसके बाद भैंस नहवाने लेकर आती है, घास काटती है, चिट्ठी लिखाई, हमको पार्ले बिस्कुट और ठंडा देती है। एक कागज में जौन चिट्ठी लिखी, 10 कागज बिछा कर लिखाती है। हाय रे बाप, नाको हम तुहे पसंद किहन चिट्ठी लिखा करती। तू यह कुल लिखबो? तू का लिखबो? एको अक्षर पढ़ऊ नाई जानी थे कि ओका पढ़ ले का का लिखियो। तू यह कुल लिखबे करबो? हतरिंग निहायत बउरही हू। जब तू कहियो है कि हम काव बोली, कमन मेर तू पढ़े लिखे हो कि लिखबो, तब हम यह तुमसे कही था कि जब हमें अपने मना के लिखे के रही, तू अपने मना के नाई कुछ बतैबू, तो अपने मना के हम यह कुल लिख दिया। और तुहे लिखाव बड़ा शौक है, तू अपने मना के अपने दिलक बतिया बताओ ना, वो का हम लिखी। अच्छा, तो हम अपने दिलक का का बतिया तुहे बताई कि जौन तू लिखो? अब लिखो वाला हम नाई जानी, नाई ना तो पढ़ी था। हे बाऊ, हम निहायत फंस गए तोहरे चक्कर में। दोनों सारे बउरही बउरहा, यह गांव में आधा से ज्यादा बउरही बउरहा भरा है। रह दियो ना बाऊ, रह दियो, तू मुनमुनवे से लिखाई लिहो। अरे वो बहुत चुंगलिहा बा, मने बताओ, वो तो हमार कुल पोल पट्टी खोलिन दी सबसे, चुंगलिहवा। हम वैसे खाली कह देना, तुम्हें डरवाओ ना ते कि ऐसे नहीं मुनमुनवे से लिखाई ले हुई। ओका नाई कुछ बतावे लायक, ओकरे एक थरिया खा ले पची जाता, बात नाई पचत। ये तो करी की हमें बदनाम करत ही, ये तो कहो हम सुन लिहन। अरे तो मुनमुनो के उमरिये का होय बही, लड़िका है, जब समझाई देबू ना तो लड़की बहुत समझदार होता, केहू से नाई कुछ कही है। देखो ऐसा है ना टिकुली देवी, ये हम बाऊ कुल मिला जुला के हमार तहार गहे लफड़ाबाज। हम जौन कही थे तू समझे कोशिश ये नाई करत हू, हम कही थे कि तू बताओ ना, उहे उहे हम लिखी, अब समझियो कि नाई? ऐसा है ना बाऊ, हम तोहरे से बउरहा देखले नाई रहन, उहे तो हम पछताए थे तुम्हें बड़ाई के, मने हम बताए तब तू लिखबो, तो जब हम पढ़िए लिखे होई तो हम लिख नाई लीत। हद है बाऊ। अब का हम हद है बाऊ? अरे तो हम जानी तो तोहरे मनम काव काव है, आय? जब जौन मनम हुए तौन कहो तौन लिख दी। कक्षा 1 तक तू पढ़े हो, और मुनमुनवा ऐसो कक्षा 3 पास होइ गए अपने गांव में, और 4 मा गए। हमें तो लागत है तुहसे ले ज्यादा दिमगवा वही खोई। कहाँ हम 21-22 साल का है, और कहाँ वो अभी 9 साल का है, इतना अंतर तू नाई पावत ही। वो अभी छोट है जानी, जितना हमरे लोग कढ़ा ही उतना वो नाई कढ़ा रही। अच्छा, अब से तुम्हें एक टोक समझाई था, अगर समझ में होबो तो समझ जाबू, और नाई समझबू बाऊ तो हम उठ के ऐसे चला जाब, जानियो, हमार लाग मूड़ पिराए। वाह, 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 वाह। अबहीं एको अक्षर लिखे नाई, मुड़वा पहिले पिराए लाग। अरे उहे कहि देउ, नाचक ढंग नाई, अंगनवे टियण। यही तो परेशान कइ दिहिस बाऊ। अच्छा सुनो ई, सुनो, ठंडे दिमाग से एकदम दिमाग लगा के हमार बात समझे के कोशिश करो। हाँ? अच्छा समझाओ। सुनो, अच्छा जौने लड़िको के तू चाहत हिउ, वका सोच के, ठीक? और वका सोचते हुए, अपने निगाह में बसाते हुए हमें कुल बतावत जाओ, हम लिखी। चलो अच्छा लिखो। हाँ बोलो, पहले सुन ली का कहा चाहत हो, तब लिखक शुरू करी। अब कहे हो कि वही का सोच के ओकर चेहरा निगाही में बसाई के कुल बोलत जाओ, तो वका तो हम ऐसन सोचे है ना कि खूब गोरहर होई, हाथ गोड़ कुल एकदम सही सलामत होई, एकदम मह से गोविंदवा हिरौआ जैसन होई। अरे बाप रे बाप, हमार जन्म यह धरती पे कैसे होई कि तुमसे मुलाकात होए कती? ई कौने लफड़ा में हम फंस गए? मने ऐसा हम लिख दी कुल? निहायत बउरही ही टिकुलिया, ऊपर से बढ़िया जोड़ियो लाग गए। जैसे ये लिखे वाले वैसे वो सुनावे वाली। ना ये सार होशियार, ना वो नहीं। फिलहाल ये तो कुछ तनी होशियार है लागत है। ऐसन है ना बाऊ टिकुली, अब हम जात हई घरे। हमार मेहरारू कहली कि 2-3 घंटा से ज्यादा बहरे ना रहा करो कहूँ। ए, तू सक्कही मेहरारू पा हो। अरे चलो, तू कैसे कह दी हमार मेहरारू सक्कही हो, कहीं ना, बस यह कहली ना कि 2 से 3 घंटा अगर केहू के लगे खड़ा हो जाबो तो तरह तरह के तुमसे ते बात निकाल लियो, तोहरे मुंह से कुछ ऐसा कुछ निकल जाई कि गाँव में बवाले होई। यही से कहली उतने रहो जितना चले भरे के रहे। तू छिपाओ ना, तहार मेहरारू ही सक्कही। हाँ भाई, वो तो जब तहार बियाह गौन होई ना तब तू जान जाबू। मने जौन मेहरारू मर्दे कहिने जल्दी आवे सक्कही ही। कुल मेहरारू का आदत होता, मर्द निकरे चलिए तो कहिया जल्दी आयो। हम हो ऐसा कहब अपने मर्द से। के बाऊ, ई कुल मेहरारू बात हमसे ना करो, कौनो हम तहार सखी ना आई होई। ई कुल कहे सुने कत्ती एक ठो सखियो जोराए लो गाँव के हुस। अच्छा, तब बाऊ अब तू पढ़ा लिखा हो, हमसे ले ज्यादा पढ़े हो। हम खाली 5-6 दिन स्कूले गए रहन, और तू लत्ते मुक्के कक्षा 1 पास हो, तो कहत पढ़ा लिखा बड़ा होशियार हुआ था, तो अब सखियो जोराए लिया। सखी तो जोरावे जोराए रहन ना, 2-3 मिलिन से, लेकिन निभा ना आई। फिर से अब कोनो पक्की वाली सखी जोराए लेबे। यह कुल बतकही बतुआए कत्ती। हमें मालूम नहीं रहा ना कि कुल बतकही बतुआए कत्ती कट्ठू अट्ठू कोनो सखी चाही। अच्छा बाऊ, अब हाथ जोड़ी थे, तोहरे गोड़े गिरी था, हमें जाए दियो। हे बाऊ, अगर तोहरे झाड़े वाड़े लागो तो वहीं कुल जाके फिर के पोखरम धोई लो, लेकिन इतना जल्दी आओ ना। हाँ, खुल के कहन कौन शर्म है? हमें तो लागत है लाग है तोहरे बड़े जुआर, तब तहार मना लागत ना आई है। तू समझे कोशिश ये नहीं करत ही, तू हमें झूठे लफड़ा में हम फंसी गए, फंसाई लिहू। हम हाथ जोड़ी तोहरे गोड़े गिरी, तू जा मुनमुनवा से लिखाई लियो। और रही बात डरात हो कि मुनमुनवा सबसे भंडा फोर कइ दी, तो हम मुनमुनवा से कह दिया भाई कि वही में से 100-200 है, लेकिन तो चिट्ठिया लिखी तो मुनमुनवा पूरा लइ ली। तब का मने लिखी मुनमुनवा तो दी तू, हाँ? वो कुछ हुए बाऊ, हम कुछ ना जानी, अगर मुनमुनवा का अपने दिल का बात पूरा बताइबू, वो चिट्ठी में लिख लई गए, तो यह बात का तीन गवाह बन जाइहैं, तू, हम, मुनमुनवा, और तू है, वो हुक देख परी, हम हुक देख परी। जे लिखी ते पाई तू का पाइबो? अरे तो तोहरे प्यार का बात जाने वाले दुई गवाह होइ जइहैं ना। तो केहू का मुँह कहूँ बाहरे खुले न पावे, तो तुहाँ मुँह बंद करे के परी हमरे दोनों मिलन का। तो वही मुनमुनो चिट्ठिया लिखैया में से आधा हमहू के देक परी ना तुहाँ। तो कही तो है कि का करे मुनमुनो दहिजरा पुतवा जाने, तू ही लिख डारो। ये जतना दहिजरा पुतवा, दहिजरा पुतवा करत ही ना, ना ऐसन बिलवाई देबे, कहूँ लायक ना रह जइहैं। अच्छा तब छोड़ो कुल लफड़ा ना, अब हमरे कुल दिमाग में आई है। तोहरे मन में जौन जौन हो चुपाई मार के लिख डारो, हम तुहें तंग नाई करब। अरे तो हम का अपने मन से लिख डारी? कुछ आम मूली बोलबू कि वो नाई बोलबू? जौन बोलो लिख दी। मनई बोलत है तब दूसर मनई लिखत है। चलो अच्छा, तब ऐसा कहे होते हो, हैं? इतना तो हम जनते हैं, तू आमे मूली कहत हो, 10 चीज कहो नाव गिनाई दी, 10 का 100 चीज नाव गिनाई दी। चलो लिखो। हाँ तो बोलो, देखी का का कहा चाहत हो, तब लिखब शुरू करी। आम, मूली, तू कहो है, कटहर, लहसुन, प्याज, भिंडी, परवर, अदरक, मरचा, ऐसे, ऐसे। अच्छा चुप रहो तो, हो देखो, अरे मनई तरकारी वरकारी दुकान खोलेबू का, जेका चाहत हो? ये तू तो इस गुर्रात हो, इतना तो हमार दादा नहीं कबो हमरे ऊपर गुर्राए हैं, जे पैदा करे हैं। अरे तो ई तरकारी नाव गिनावे करती तू चिट्ठी लिखावत हो? तू ही तो कहे हो कि आम मूली जनबन करती, तो अब आम मूली से ज्यादा जानी तो बताई नहीं। अरे चिट्ठी पत्री की बात होत है यार, सुन ई टिकुलिया। तनी इतनी जोर ना बोलो तो, बहिर नाई है। हमार कहे के मतलब है टिकुलिया कि देख, अब हम खुल के कैसे कही जब तोरे दौतरिया हम हो गई। ऊ का तोहरे लज्जा लागत है? अच्छा ले हले, पैसा का सवाल है, नाई लजात। कही तो ये हमार दिल के बात कही जात है। केकरे दिल के? उनके दिल के? उनके नाई, अपने दिल के बात बताओ। तू अपने दिल के बतिया बतैबू, तब वही चिट्ठिया में हम लिखब, तब वह जब चिट्ठिया पढ़िहैं, तब वह अपने दिल के बतिया बतैहैं, तब तू पढ़वैबू केहू से, हम ही पढ़वाई लिहो जब वो लिखिहैं। दोनों ओर का हम लूटब। एकर मतलब तू लूटत हो का हम? अरे दादा, ई का हमरे मुँह से निकरी? नाही, नाही यार, लूटित नाही है, तू बतिया समझे के कोशिश करो। जैसे कि मतलब, जैसे तू यहरियन से लिखैबू, तो वह केहू से पढ़इहैं, या अपना पढ़े वही काम भरे का मने जैसे, तो पढ़ ले जइहैं। और वहर से जब वह लिखिहैं चिट्ठिया, तब तू आखिर कैसे पढ़वैबू? हम ही तो पढ़वैबू, तो वहरो का जौन खर्चा पानी होई, तू ही से मांग लिया। अच्छा, यह बात है। हाँ। तो शुरू कर दो, लिख डारो और का। तो बोलो। का बोली? अरे जैसे, अब ऐसा कहो कि मैं बहुत, मने ऐसे देहतिये बोलो तू, हम हिंदी में लिख देबे बढ़िया। जैसे हम तुहाँ बहुत चाहित है, हम तुहाँ बहुत मोहाइत है और चाहती हूँ कि तुमसे शादी हमारी हो जाए, ऐसे कुल बताओ तू, हम ऐसे कुल लिखी है, कुल कही जात है चिट्ठी। अच्छा, देखो जैसे मैं चाहती हूँ वैसे मैं बोलती हूँ, ऐसे कुल बताओ, ऐसे कुल लिख जात है, कह जात है चिट्ठी। अब लिख तो ना, हमार मुँह ताकत हो, जैसे कहे वैसे तो बोली था। तोहरे तो कुछ होते ना, तू कचवाई दिहू, नहीं समझ पाई थी तू प्यार कैसे किहू से, प्यार का एको लक्षण नहीं देखात है। ये तो टिकुलिया गजब मजा ले आए, ये तो कहा हम आग पेड़वा पे चढ़ गए हैं, आज लिखा रहा हम मौज मिले। तू ही तो कह रहे हो, वैसे तो किया ना, तू हम्मे कचवाई दियो, हम तुहे ना कचवाई दिहन। ना को हम कहें चिट्ठी पत्री लिखत, चार अक्षर पढ़ लिए तो कितना नीक रहा। जब दादा माई पढ़ावत रहे तब स्कूल तक जाते ना रहन, भुसहलिया में लुकाई के और बितावत रहन टाइम, और जैसे छुट्टी स्कूल में तैसे घरे आ जाए बस्ता लेके। हाँ, तो वही मेरा हमहू पढ़े रहन, हमहू ऐसा जब स्कूल में छुट्टी हो जाए तो बस्ता लेके घरे चला आई। मगर तो हमसे तो ज्यादा कुछ जानत हो, तब तो नहीं लिखत तैयार हो। हम नहीं जानत कि पढ़ा लिखा मनई इतना आदर आला लिखत, जितना आदर आत हो। कुछ और 100-200 चाहत हो तो वो दियो तैयार है, बिहान लाग दे दिया भाई उरो। सुनो, सुनो, जैसे तू लिखाओ ना कि मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ, मैं तुम्हें बहुत चाहती हूँ और जानू तुम्हारे याद में। अच्छा, याद वाद तू करे लुआ का कि नहीं करती हूँ? करी काहे नहीं, सुबह शाम दिन रात हरदम तो याद करी। तो बकिल तो अभी दहिजरा पूत फोटो ये नहीं भेजिस मोबाइल में अपन, क्यों का चेहरवा दिल में बसाई ली, खाली ऐसे सोची था गोविंदवा घत होइहैं। तब ऐसन करो ना, तू वही मोबाइलिए तक आपन राखो, ये चिट्ठी पत्री में ना बाझो तू, ये चिट्ठी पत्री भरे तोरे दिमागे नहीं है। हाँ, हाँ, संसारों सारा दिमागवा लेके तू ही तो पैदा भा, बड़ा दिमागदार हो, जौन हम कहा तो तोहरे दिमागे नहीं है। कक्षा 3-4 तक कुल पढ़े होते तो कुछ लिखे पौते मुनमुनवा घत, आपन चिट्ठी मुनमुनवा से लिखाए रहो, अइबे करत तो अपना ना लिखते हो। अरे हम यह नाते लिखाए रहन कि जहाँ हमार मेहरुआ रही ना, वहाँ गाँव कुल लड़की इंटर पास ही, तो यही से मुनमुनो से लिखा ले रहन कि एको अक्षर गलत ना रहे, काहे से हमार मेहरुआ नहीं पढ़ी लिखी रही, अब यहाँ से हम लिखे रहन तो दूसरे से पढ़वाई रही, तब हम मुनमुनो से लिखवाए रहन, ना हमार बड़ी हंसी होत कि कुल गलते लिखे है। तब बाऊ तू रहाई दियो, तो हमहू मुनमुनो से लिखवाई ले, नहीं तो हमरो वहाँ बड़ी हंसी होई कि कुल गलते लिखे ही। अगर ई मुनमुनो से लिखवाई ली तब तो हमार घाटा हो जाई। का बरबरात हो? अरे वो कहित है कि लिख दी तब अपने मन से लिख दी हम। तब का बौरा बना अभिन तक कुल है तो कहित अपने मन से लिख दियो। चलो अच्छा, कौनो अपने मनपसंद का गाना बताओ जौन लिख दी, तब वो पढ़िहैं, तब तुम्हें याद करिहैं। गनवा अनवा तो जनते हो बू, तनी मनी तो जौन जानो कुछ अपनो लिखाओ, बकिया जौन हमें लिखे के हम लिख दिया। तब चलो लिखो। हे चढ़ल बा जवानी, ऐसे नहीं मानी, चुम्मा से चली ना काम, हे गोरिया चुम्मा से चली ना काम, हे गोरिया चुम्मा से चली ना काम। अरे ऐसन कुल ना लिखाओ, नहीं बिहवे नहीं करी। मजा आवत है। तना खतरनाक खतरनाक गाना गाय देते कि लड़के डराई जाए। अरे तो कौन सा अन्य लड़की घेरे खड़ा रही है? अपने कहो है कि गा के बताओ है लिख दी, अब बताइबो कियन तो अदराए लाग्यो। ऐसन ऐसन गाना बताई देते कि हम ही लजाए जाई। काहे तू लजात हो? तुहाँ कत्ती लिखाई थे का? जेका कत्ती लिखाई थे ते लजाए? गाना सुने के बड़ी लज्जा आवत ही। तब तो तू कहूँ शादी ब्याह में जात होबो, बाजत होई कुलवर तो लजाए जात होबो। बड़ा आहो लजाए वाला। इतना ओतना जे लजात हते बियाहो नाहीं करत, का करे बियाहवा कइ लिहे रहे? तू ऐसा हमार दिमाग खराब कइ दियो, हम जाब घरे तब हमें जाए के कॉम्बीफ्लान खाए परी, मुड़वे पिरात है। हमें खुदे डिस्प्रिन खाए के परी 10 ठू। घबराओ ना, जे देखत है तेहू मुड़ पिराई। अच्छा कुल बात छोड़ो, ई बताओ तू फिल्म उलिम देखे हो कि नाहीं? हो लियो, मने गौवा में दुर्गा पूजा होत है तब जाई था घुसर के बोरवा बिछा के फिल्मिया देखी था। अब केहू घरे जो लागत है तब जाके देखी था। एन्ने देखात हम फिल्मिये नाहीं देखे हई। और कैसे गोविंदा हीरोवा के नौवा जानन बिना देखे? देखी था तब तो जानन। अच्छा तो बताओ, हमा प्यार नाहीं करता हीरोवा हीरोइनिया? करा ना तो। तब वह कुल मेर बतिया बतौते हो नाहीं लिखी? अब तक बहुत पढ़ैया लिखैया होते हो ना, तो दंदन दंदन लिख के धई दिए होते हो। आवत हइये नाहीं है, तो करो का? वही टार बट्टा करे हो तू। चलो अच्छा, लिखो तो, लिखो। आई बलयू। है आई बलयू का होत है? अरे वह जौने कह जाता है हिंदिया, मम्मी तुमसे प्यार करती हूँ। ये हाँ, तब यस कहो ना। हाँ तो लिखो, मियाँ तुमसे प्यार करते हूँ। धीरे धीरे पॉइंट पर आवत ही टिकुलिया, इतना मशक्कत के बाद। अच्छा हे टिकुलिया, जैसे ही I love you लिखे कती रे, अपरक मंत्रा ई बड़ी आई ना? हम का जानी, जनबे करी तो तुमसे लिखाइत। ये बाबू कह दिया नाहीं जानी था तो ई पैसा भी नाहीं दी। हाँ हाँ सुन सुन सुन, ऐसे लिखी जाई जाने टिकुलिया, अपरक मंत्रा आ बड़ी ई, ई आई, यल, अंग्रेजी कहाँ से आई बीच में? हे बाबू, तू कहाँ खात हो? अरे तो पढ़ाई लिखाई इतना आसान चीज है का? काखी पारी का तो मनई कुछ बनत है, वैसे बन जात है का हलवा हुए? अब आई तो जानियन कैसे लिख जाई। अब लव you समझाई दियो हमें, ढेर रोज पढ़े भा है जानी कि नाहीं, थोड़ा थोड़ा भुला चुका है। और वैसे कहा कि जब बियाह गौन हो जाता तो आधा मती मरी जाता, तो मतिया मरी गया है। तब अब घुसराई दियो बचपनवा मा, तब तो जान पाई। हे हाँ, अच्छा ठीक है, सोच सोच लिखाओ। अरे अभी लिखित कहाँ है बौरानी, कलम उठाए तब लिखा, अभी तो कुल सोची था कैसे कैसे लिखे है ना, नाहीं तो कहूँ हम गड़बड़ाई जाए। वो वदियम कान को धीरे से बरबराने हो कि गड़बड़ाई जाए, हम सुने ना है। अरे ऐसा कैसे गड़बड़ाई जाई? कही तो कुछ और है, सुन ले लू कुछ और। पैसवा तो आज इनसे लेकर हम चाहे जौन हुआ, चाहे कुल गलते लिख दी तो का। बाऊ तू लिखस ढेर तो बरबरात हो। अरे बरबरात कुछ ना है, सोचित है कि आई तो जानिए ना लभ्भू कैसे लिखा, तो सोचे दियो ना। ना जो कोनो पढ़ा लिखा लिखवा लो, गौवा भरे में तुहा गन्हवाए ना दी तो कहो का कि चिरकाहे का कहे रहे। तो नहीं भैया चिरकाहे लिख दियो, हमार दादा केहू से नहीं कहे खाए, नहीं हमार भैया खड़े फूंक दी हमें, जो जानी पाए। हाँ तो चुपाई मारे बैठी रहो, सोचे दियो तब लिखब। कैसो कैसो तो लिखा तक बात आए। देख टिकुलिया, आई तो कंप्लीट होई गए, ओका सोच लिहन कैसे लिखे खाए। अब आगे यला वा ला, लेकिन भू कैसे? हाँ भू, यला वा भू, लभू। सार नहीं के अंग्रेजिया हिंदिया मिक्स कर दिया था। ई खाली कुल मिला टिकुलिया के लूटा चाहत है। आज तो हमें इतना आनंद आया, मजा आया, इतना रसगुल्ला खाए में नहीं आया। देख टिकुलिया, जैसे आई होई गए, लभू होई गए, और यू, यू कति कुछ सोच टिकुलिया तनिक भर, तनिक तो दिमाग लगा अपनो। आई बल यू। तय और भुलवा देती। आई लभू तक पहुंच गए, यू कैसे लिख जाई? यू सरऊ वैसे यू कह दियो। हाँ, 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 सही। ई, ई का? अरे, तब यू मा मतरवा बहुत दूर तक खींच के कही जाई ना, जैसे देखो, आई, यल, वा, भू, लभू, और यू में ई, आई, यू, यू, यू। चलो, जान लियो कि एक चीज कंप्लीट होई गई नहीं। हाँ, अब शुरू में पहले आई, यल, वा, भू, यू लिख दिया, अब जानो ऐसे छुट्टी मिला। अब दूसर सोच। अब वो का तब लिख दियो कि मैं तुमसे प्यार करते हूँ, इहो लिख दियो, मन से करित नहीं है। हाँ, ऐसा कुल तुम्हें बतावे खतम हम लिखी, अब जानी पाई, जब बिडौआ वराए वराए होई गए। हो ना, बस हम तो चाहित है कि प्रेम पत्र मा पहले प्यार का इजहार कई जात है, तो इतना बहुत है। वही में ठू गुलाब का ताजा ताजा फूल, वही में डाल के टेप से चिपकाई दिहो और मोड़ दिहो, और इतना हम लिख दी था, पहले इतना लिख जात है। नहीं बाबू, और हलिया चलिया लिखो। तो बताओ। याद में तो प्यार का नींद नहीं आती है, लिख दियो। एक बात है रे टिकुलिया, जैसा सोर अंतों बिडौआ वरात है, वैसा तोर बुद्धिया जागत है। सरऊ, ई नाई सोचत है कि इतने देर तक घोखे हो तब उनके बुद्धिया के लिए ठिकाने आ है, तब बता पावत ही, वह नाई दिमगवा लगा पावत है सार। चलो, अब आगे का कोनो पॉइंट बताओ, हम एक लागे कुल लिख देब, तू परेशान ना हो, गुड़गुड़ गुड़गुड़ लिख देब, बस बताए रहो, कम से कम अब बतावत तो ही कुछ ना कुछ, बताए ले जाते टिकुलिया, और कुछ बोल। एक ठो शायरी बताई? हाँ, हाँ, टिकुलिया, बता, बता, अरे, वो है कुल तो लव लेटर हुए, बता। अरे, टिकुलिया होशियार होते रे, बता, बता। बतावे तो बताए ले जाती बा, लेकिन अब लिखना है पाए कुछ। अरे, वो कही थे कि तू बतावत जाओ, बस गुड़गुड़, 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 वही के रही हमें कलमिया से। अब कम से कम मुँह खोले लागू, खोलत तो हियो। तो चलो लिखाओ ना कि कवन सा क्रीम लगाते हो कि इतना सुंदर दिखते हो, और जानम हमरे याद में गोविंदा जैसन दिखते हो। तो देखे है टिकुलिया कि गोविंदे जैसन है रे। बस तोरे के कहाँ देखे ही, शायरी हुआ लिखो तू जाने कि नाहीं। अबहीं वो आपन फोटोइये नाहीं भेजिन कहियो मोबाइलिया मा, हम माँगी थे रोज। हाँ, देखे तू ना आपन भेज दियो ना, साँ साँ सेट होइ जाई तोहर मामला भाई। का कहो? अरे कही थे कि हाँ, बहुत बढ़िया शायरी रहा, लिख देब, लिख देब, और आगे कुछ बोल। तिम मिससे प्यार करते हो, मैं तिमसे प्यार करते हूँ। मैं जितना प्यार तिमसे करते हूँ, उतना प्यार तिम हमसे करते हो कि नहीं? हाँ, इहो बढ़िया है, लिख दिया भाई। हाँ, इहे कुल मेर कहे के चाही, इहे कुल लव लेटर हो जानी। अब एकर मतलब समझ गए, अब वो वहर से जवाब दीहैं, तू पूछत ही उनसे, अब वो वहर से जवाब दीहैं कि हाँ करी थे कि नाहीं। हे हाँ। और कुछ सोच, और कुछ सोच। अब हम नाहीं सोचब, अब जितना सोचे के रहा उतना सोच लिहन, अब तू लिखो सोच सोच, जाने कि नाहीं। बहुत हमें तू परेशान कर दियो आज। इतना कुल हम अकेले हम ही सोचावत हन, हम पछताए तो तुहा कही के, हमें तो लागत है एकदम निल्लय हो। हे का तू चिघरत हो हमरे ऊपरा? तब मने कौन मजाक चिघरी थे, तोहरे औते नाहीं, तुम लिखो एको अक्षर नाहीं, कलम उठा के हमें उल्लू बना बना कुल बात लाई लिहो। हमार कुल बात वापस करो, हाँ, हम तुहे ना रुपया देब, ना पैसा देब, हाँ, और ना ठंडा पियाई, ना बिस्कुट खवाई, हम जात बाटी घरे, अब हमार छगड़ी ले जा खाई आओ, जून होई गए। रहे दो, हम मुनमुना पटाक फुसला कोई लिखवा ले। भजरू पूत नहीं के तू इतना कुल काली हमार समय खायो। दिमाग लगान बगलन से, इतना दिमाग लगवाई दीन, इतना हम दिमाग लगा, डर के नाते हम पढ़े नाहीं रहन। एक दिन पढ़े गए ना, मास्टर दे पुतवा इतना दिमाग लगवाए रहा कि हम डराए गए, दूसरे दिन से हम स्कूले झांकन नाहीं। ये बात तू बहुत बोल दियो, हला लाई जा अपन कापी कलम, नाहीं चाहिए 100-200 रुपया हमें, जा अपन ठंडा पी लो, बिस्कुट खाई लियो। मजा आई गया, चिट्ठी चिट्ठी रह गया, अब गठा होई गया झगड़ा। हमें खूब मालूम रहा ये होई। मने तब से देखी था हमार दिमाग पर दिमाग, दिमाग पर दिमाग खाए जाती है। अब देर होई गए, मेहरारू हिसाब ली बगलन से कि कहाँ रह गए इतने देर तक। वो तो हम पहले कहे रहन तार मेहरारू से कही, अब उठ जाओ ऐसे तू चल दियो, ना ये वही पोखरो पटक पटक तुम्हें नहवा नहवा मारब। वह तो तोहरे शुरू से आए और का आए। जंगली कान कहाँ की है, बगिया जंगल और पशु पक्षी यही बीच में रही हूँ, वह जानत हूँ। तू अपने गिरेबान मा झांको, नाचक ढंग में अंगनवा टेढ़, तोहे कुछ ना आता, काला अक्षर भैंस बराबर, और भैंस ठाट पगुरा एक ठो कान का कहा है, मुहावरा हुए, और वही वाली तू करत, तोहे कुछ औते जाते ना रहा, तो का तू बैठ गए लिखा है, खाली हमें सोचत रहे दई दे रुपया, वाह। भत रे भत, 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 बड़ी रुपया वाली बने है, जा धर अपन रुपया, जा अपन कापी कलम। अब आइंदा अब हमसे बोले कोशिश ना करो, लिखाव तो दूर। कुछ नहीं जानी तुम इतना, जितना अपने दिल का बात तुहा बताएन, कुल हमार वापस करो, हाँ, नहीं पकड़ चचवा दाबा बाजइया। फुसलाए, फुसलाए हमरे दिल का बात, दजरू फूट नहीं के कुल निकलवा लेना। बड़ी आफत है, जाए तो पोखर मर के अपन जान दे दिया। भाग ले मुनमुनवा, नहीं तो दोनों ही रिस्के तो हम ही लतीर के पहले मार ली हैं।